राधे राधे। आप सभी का हम स्वागत करते हैं अपने अवधी लोकगीत पे। उमा त्रिपाठी आप सभी का स्वागत करती हैं, आपकी अवधी बहन है। और आइए, हम एक छोटा सा अपनी परेशानी आप सबको बता रहे हैं कि इस समय क्या बीत रहा है हर घर पे, हर घर की लेडीज़ों पे क्या बीत रहा है, आज हम वो बता रहे हैं कि हम लेडीज़ें कितना परेशान हैं, क्योंकि हमें लोग को तो किचन में काम करना है। सिलेंडर को हमें औरतों को, हमारी बहनें को, हमारी माताएं को, सभी को ज़रूरत है, तो हमें लोग तो परेशान हैं। आज हम कितना परेशान हैं और हमारी बहनें क्या परेशान हैं, आज मैं इस गीत के माध्यम से आप सभी को बता रही हूँ। अगर आप लोग को अच्छा लगेगा तो कमेंट द्वारा बताइएगा कि किस किस को हमारा ये छोटा सा गाना अच्छा लगा। अरे काउ बताई सखिया, काउ बताई बहिनी, अरे कैसे काटी दिन रतिया, काउ बताई सखिया, कैसे काटी दिन रतिया, काउ बताई सखिया, कैसे काटी दिन रतिया, काउ बताई बहिनी। होई गए जियरा पर विपतिया, काउ बताई सखिया, होई गए जियरा कई विपतिया, काउ बताई सखिया। अरे काउ बताई सखिया, काउ बताई बहिनी, होई गए जियरा कई विपतिया, काउ बताई बहिनी। होई गए जियरा कई विपतिया, काउ बताई बहिनी। साँझ सुबेरे हल्ला मच गए, खाना नहीं बन पाई। साँझ सुबेरे हल्ला मचे, खाना ना बन पाई। अब तो चूल्हा जले न बहिनी, अँखिया से आँसू बहाई, काउ बताई बहिनी। होई गई जियरा कई विपतिया, काउ बताई सखिया। होई गई जियरा कई विपतिया, काउ बताई सखिया। एको सिलेंडर मिले न भाई, खाना कैसे बनाई? एको सिलेंडर मिले न भाई, खाना कैसे बनाई? रात दिन बच्चे हल्ला मचावे, सासू झगड़ा मचावे, होई गए जियरा कई विपतिया, काउ बताई सखिया। होई गए जियरा कई विपतिया, काउ बताई बहिनी। लड़के बच्चे हल्ला मचावे, सास ससुर झगड़ा मचावे, टाइम से खाना ना मिले, चूल्हा ना जले भाई, अँखिया से आँसुआ हम बहाई, काउ बताई सखिया। अँखिया से आँसुआ हम बहाई, काउ बताई सखिया। काउ बताई बहिनी, काउ बताई सखिया, होई गए जियरा कई विपतिया, काउ बताई सखिया। होई गए जियरा कई विपतिया, काउ बताई सखिया। अरे कहाँ न कहूँ न योगी मोदी दिखे, इहे संकट काटे। अरे हम नारी आँसू बहाई, सिलेंडर करती भाई, केतना दुखवा होई गए भारी, काउ बताई सखिया। केतना दुखवा होई गए भारी, केतना दुखवा होई गए भारी, काउ बताई सखिया। कैसे काटी दिन रतिया, कैसे काटी दिन रतिया, काउ बताई सखिया। कैसे काटी दिन रतिया, काउ बताई बहिनी। कैसे काटी दिन रतिया, काउ बताई बहिनी। हम बहिनिन मिलके अरज करी एक भारी, हम माताएं बहनें मिलके अरज करी एक भारी। हमरी अरज सुन लो योगी मोदी भाई, हमरा संकट दियो काटी, काउ बताई सखिया, हमरा संकट दियो काटी काव बताई सखिया। होई गई जियरा कई विपतिया काव बताई सखिया, होई गई जियरा कई विपतिया काव बताई सखिया। अगर ये गाना आप सभी को अच्छा लगेगा, आज जो बीत रहा है हम सभी के ऊपर, उसी पे हम ये गाना बनाए हैं। और अगर ये संकट कोई काट सकेगा तो वो हमारे योगी बाबा और हमारे प्रधानमंत्री पीएम मोदी, ये सब ज़रूर से हम लोग का पुकार सुनेंगे और हम लोग का ये संकट काटें कि आज हम माताएं बहनें इतना परेशान हैं कि मैं थोड़ा सा गाना और बहुत सारी विनती करती हूँ, जो भी हमारा ये वीडियो देखेगा ज़रूर से कि हम लोग आज कितना परेशान हैं, क्योंकि हम माताएं बहनों किचन में काम करने वाले, हम एक हाउस वाइफ हैं, तो हम लोग को सिलेंडर की बहुत ज़्यादा ज़रूरत है। और जब सिलेंडर ही नहीं मिलेगा तो अब हम लोग को कितनी परेशानी, हम लोग कैसे खाना बनाएंगे और कैसे अपने बच्चों को, अपने परिवार को, हमारे सास ससुर हैं, बुज़ुर्ग हैं, उनको हम टाइम से कैसे खाना बना के दे पाएंगे। इसीलिए आप सभी से रिक्वेस्ट है कि ये हमारा वीडियो ज़्यादा से ज़्यादा लोग देखें और शेयर करें और हम लोग की पुकार सुनें और हमारा ये परेशानी दूर करें।